देखत हो दादा, ई कुल पता नाई कहाँ रहि गए। हमें पठाई दिहेन, अपना घरहीं कुल कान का बनावत है। यस जियरा कचाइन है, का बताई दादा, ये ट्रेनो छूट जाई। ललकी दखिनहिया आई बनवरिया दहिजरा क पूत और कान कहाँ बझान रहत है। अगर ट्रेन छूट गया तो करहिया बनाई देब इनके सबके, छोड़ब नाई हम। जहाँ जाओ तहाँ ई ललकी दखिनहिया के छज्जा नाई बैठत, पिछड़े रहत ही। चाहे जौने कामे का तमाशा बना के रखे रहत ही। बताओ बाबू लोग, कितना देर हम यहाँ अकेले खड़ी रही। लाओ फोन कैली, देखी कौनो फोनवा उठावत हिन कि नाई। हेलो, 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 आवाजिया नाई जात रे दखिनहिया? कब से तो नानेन का हम अगोरित है, देखाए नाई परेउ। आइ गेन जिज्जी, आइ गेन, ये बनवारी फंसाए रहे, नहीं सलकट नाई बैठत है। जल्दी कर रे दखिनहिया, जल्दी कर, नाई तो अब्बे ट्रेनवा छूट जाई और यहीं रहि जावा जाई। बस जिज्जी, आइ गेन, स्टेशनों के पीछे हैं। अरे दखिनहिया, बनवारी से बताइ दिया, टिकटवा लइ ली है। ठीक है जिज्जी, ठीक है, आइ गेन। कितना देर लाग जात है रे दखिनहिया, तब से हम खड़े खड़े कचाई गेन, गोड़ पिराए लाग हमार। ई बताओ दखिनहिया, अपना तो चली आए, ललका और बनवारी कहाँ रहि गई? जिज्जी, उन्हों सब पीछे में हैं, टिकट लियत रहे, आवत हैं। पूरा गलती ई बनवरिया दहिजरा क पूते क बा, यका जहाँ संघरी ले जाके सोचो, वहीं एकर सलकट नाई बैठत है। बनवारी कहाँ रहि गए हो ललका? आवत है जिज्जी, पीछे में आवत है। हर जगहिया उ दहिजरा क पूत पिछड़े रहत है। कोनो आज का नई बात नाई हुआ, जब से हम एकरे संघरी रहा लागन तब से ऐसे होत है। काव रे मोटकी, काव ते बड़बड़ बड़बड़ लगाए रहत है? आई गयो, तू आई गयो, कितना देर लाग जात है तुम्हें? मूड़े पे हमरे गठरी लदाए दिहू, अपना चली आयु हाथ हिलावत। हे बनवरिया दहिजरा क पूत, इतना बड़ा अटैची लेके आए हम, हाथ झुलावत चली आए ना। आँखी से तोहरे नाई देखात बा कि बेगवा बड़ा है कि अटैचिया? अपना तो सवारी कइ लिहू, हमरे सब पैदरे मजे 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 कौनो मेर आयन है। टिकटवा लिया हो कि नाई लिया हो? टिकटवा तो लिहेन हई, तीन टिकट लिहे हई। ई बताओ बनवारी, तीने टिकट काहे लिहो जब चार मनई हैं? कुल हमरे गलती है। तीन टिकट हमरे तीनों जने क होइगा, तोहार डबल मांगत रहा तो हम कैसे खरीद ली? कौन डबल मांगत रहा दहिजरा क पूत? कौनो दुई सीटी बैठब? अब जाओ वही से पूछो, लागत है स्टेशन मास्टरवा देख लिहे रहा तुहें, वका पता चलि गया रहा कि तू तीन चार सीट छकैबू। हाँ, हाँ, ठीक है, अब जाइत है उनसे मिलित है दहिजरू पूत से, तब उन्हें बताइत है कि एक मनई का एक टिकट लागत है कि डबल टिकट लागत है। फुल टिकट और हाफ टिकट सुने रहन, ये डबल टिकट कहाँ से लागे लाग? ठीक है, तो तू जाओ, आपन टिकटवा अपने ले आओ।